आ गई, गर्मी, गर्मी आ गई। हथसुराई, पानी पियब और रोज नहाब। हाँ, ऐसा ही रहे। ठीक है, बता जा चला पूरा। नमस्ते भैया हरे, सत्यम के ब्लॉग में आप सबका स्वागत है। आज आई खेते घूमे हम मामा हरे, और पाँस छीटत हाँ हमरे मामा, या बाटेन। पियाज लगाई ही भैया, जाना खूब मोट मोट मतलब परा है, ये मेरे पाँस डालत है, पियाज दिखाई दे। या बा भैया, इतना लाग गया है, पाँस छीटी जाती है। और ये सब इतना खेती आए भाई, मटर टोटर तनी तनी है, गेहूँ बोआ है, देखते हैं यहाँ। बस ब्लॉग के मजा लें ऐसन धीरे धीरे, ऐसन वीडियो मस्त मस्त आवत रहे। शॉर्टो वीडियो डाली तो भैया ऊपर देखबे करत होइहें, एकदम मजा लें भैया। धन्यवाद। तेरही, मंगल तेरही के हमका न्योता ना थी सारू। हाँ, वो तेरही के है, बाबूलाल तेरही के हमका नहीं ना। बोला था का तू? चला तू। को बनाई ली? बनाई ली। मैं कब है बनाई थे असल में? 4 घंटा तेरही, तेरही। मंगल सार न्योता, मंगल सार तेरही किहिस बाबूलाल का, सार न्योता ना दिहिस। कौन फोन करता है जी? सही रहे? सही। गर्मी, गर्मी आ गए। अब हम सुराही के पानी पियब और रोज नहाब। या। अभी हम आ जाए रहा तो का।